ई तो कहो हम स्टार्ट नाहीं किहेन, अगवे आके ठाड़ी होइ गऊ। अरे हे रे हे बाऊ हौसिलवा, बाबू रे जैसे थोड़े देर तक खड़ा रहे वैसे 2 मिनट और हमार बतिया सुन ले। अरे तो बतिये बतैबू कि रघाबू? पहिले बता रे बाबू, कौने ठाई जात है? हम तो चौराहा तक जात है, काहे? तो हे रे बाबू हौसिलवा, तनिक जिज्जिक बैठाए लिहे जाते, देखाई देते। अरे आओ हो बड़का मझिलका रे, दौड़िया दौड़िया, यहाँ हौसिलवा है। अरे हे रे, यहाँ हौसिल्ले। हौसिल्ले, तका यहाँ देखाओ, है हौसिल्ले। तनी नाव तो पहिले तमीज से लियो। हौसला पांड़े नाव है हमार, हौसिल्ले हौसिल्ले काहे कहत हू? और एक बात हमरे समझ में ना आवत है कि हौसिल्ला पांड़े का काहे अक्का लागे सब हेरे लागेउ। का रे दखिनहिया, अभिन तक कुल तय बताए नाहीं रहे का रे? अजैसे रोकेन हौसिल्ले का तैसे आई गई अम्मा तोहरे लोग। कहाँ पूरी बतिया हौसिल्ले से कहे पाएन। अच्छा तोहरे लोग सही बड़ी उही काहे नाव बिगाड़ के ले लियो। नाव है हमार हौसला। हौसिल्ले हौसिल्ले लगाए ही सब। अब बाबू तो सदा हौसला में रहो, काहे बिगड़त हो इतना? अच्छा सुनो, बतिया बताओ, का कहत रहू? कहाँ सुना चाहे रे बाबू, जौन बताई। हो देखो, तू बतौती तो कनवा कहूँ छटक का हमार ओहरिया भाग जात का? मारो दादा जलेबी इतना सोझा हौसिल्ला। यह बतावत रहन बाबू कि हमरे बड़की जीजी दिख कहीं और तनी कहीं पर जीजी के बैठा लिहे चला जाते। जैसे यह तना कहे रहन तैसे त बिगड़े हमरे ऊपर, तोके देखन बाहर से अम्मा अम्मा आई गई। बात ना बनाओ तो, कहाँ बिगड़न है, लेकिन हम तोहरे बड़की जिज्जी उज्जी के नाय बैठा के चलाए पाइब। अरे काहे ऐसा कहत हो बच्चा, बैठाई लियो, तनिक दिख कहीं डांग डर का देखाई दी, वहीं 2 मिनट में ठीक हो जाई हमरे मोटकी। एक तो कहत हूँ मोटकी और दूसरे कहत हूँ बैठा के लई जाओ, मने मन है बैठाई लेब तो हमारी स्कूटरी लड़बड़ाए लागी। अरे बचवा बैठाई लिहे जाते, आज मर्दी मर्दा केहू मौके पर घरों नाई है। तो के कहत है इतना मोटवाए दो पतोहे का? अच्छा अरे बाबू हौसिल्ले, कौन मेरा बात करत है? मने क्या मोटवाए बा, वो अपने मोटान ही। कह दो बड़े भिन्नही उठ के कसरत करे, खूब काम करे, घर में दौड़ दौड़, झाड़ू रे, पोछा रे, सब कुछ, बस दुबराए जइहें। अब बाबू तू तो वह वाली करे हो हौसिल्ले। कवन वाली करे हई? नीक बात तो बोली था। अरे दादा, चिरई जीव जा लड़कन को खिलौना, और कौन वाली? ओहर जीजी हमरे इतना बेचारो हाफत डाफत ही, कहरत ही। सोचे रहन ठिकाए जाती तो सेठानी चाची के यहाँ जाके पतुआ देखा। दुई दुई दुलहिन उनके घर में उतरी हैं। गांव भर देखे हमरे लोग बाकी है। शायद तोहरे लोग खाली दुलहिन देखी देखी बहना सिन्नी खाती हवा। तो बाबू रे लगन महीना है गांव दुलहिन सुलहिन उतरत ही तो ना जाब देखा दादा। हम ना तेकर देखब ते हमार कैसे देखी? लिहे जा बाबू, लिहे जा, हौसिलवा लिहे जाई बैठाई के, ना होई ऐसा चलाए ना, बैठा खाली ढुरात ढुरात लिहे चला जाए। ओ देखो, तब तो और हमार जान निकल जाई। अरे आओ बचवा, केहू हुए त घरम तो का करे, तुमसे कहक परत। या भैया हौसिल्ले, लिहे चलो बाबू, देख कि हाई दूर से खइबो ना आई कहीं। तो ठीक तो है, दुबराए जइहें थोड़े। ऐसन करो ना, के ठो खटिया ले लो, वह सुताई लो, दुई जनी पकड़ लो, चार जनी लेकर चली जाओ। आ जाओ दादा, कवन बियार बात करत रे बाबू हौसिल्ले। अरे दूबर पातर हुआ तो केन खटिया बैठा के लिहे चली जाओ दादा, उतना मोटा हई वो क्या घुसुक पाई वन्ना बैठा। हाँ, हाँ, तो वैसे जानो। रहे दे बाबू, नाई सुनबो तो ना सुनो दादा, तू बहुत मटकत हौ। अरे वो करे अकेला ना आए है, जब बूढ़ा पुरानिया बात नाई सुनत है तो जवाना ना का सुनी। सुनो, बुढ़ियन के ओर तो अब हम ताकब नाई। अरे दादा, तू जवान के ओर ताक के कुछ कह दो, लेकिन हूँ हाँ तो कह दियो। बाबू रे, बैठा ले जाते तो नीक रहा, नाई ले जाबो तो दादा जोर जबरदस्ती का करी। ताको दादा, ये हरिया ताक के कह दियो, लेकिन हूँ हाँ तो कह दियो, सही कहते हैं बूढ़ा। सुनो, चौराहा पर तो हम जाता है और वहीं से डांगडर का हम भेज दी थे तोहरे घरे। चला दादा, यह नीक है। जा रे बाबू हौसिलवा, जुग जुग जीता है। चलो अम्मा, कम से कम हौसिलवा तैयार तो भाई। हाँ दादा, कम से कम डांगडरवा घर ही आई जाए, देख ले ओका मोटकी का। चलो हो बड़का मझिला। हं, बैठा के ले जाए कि जने हमारी स्कूटी बैठ जाए। दूबर पातर हुआ तो हो। चली था बा उल्टा डांगडर भेज दिया, अभी तो कहो जान छूटा। क्या हुआ है? कैसी परेशानी है? अरे यार ललका जीजी, डांगडरवा में आ रहा हो। देखो जीजी, पकड़ के पूछा था जरा। तू बड़ी होशियार हो, बिना पकड़े कैसे दवाई कर दिया? कहो तोरे बिना पकड़े सुइया कोच दिया करा। दूर से मारे गप से घुसर जा तोरे। दादा तू तो और हो, हाँ? हटाइस तो दही रात बा। देख लियो, देख लियो, डांगडर साहब सुतारिया ना ठीक आए तो क्या ना लगहर सगहर लाग हुए। देखो, ऐसा है कि मैं डॉक्टर हूँ, मेरे सामने लगहर सगहर का बात थोड़ा कम किया करो। इन सब में मैं विश्वास नहीं करता हूँ। अरे जरूर, सोचा तो हमार कमाई हुए तो कहाँ से कुल में विश्वास करबो? कोहा ललका जीजी। हे डॉक्टर साहब, तनिक भरी हो देख लिहो, कहूँ ऐसन तो नाई है कि जीजी के हमरे टिकसवा कटे वाला हुए। अरे, मैं कहीं ज्योतिष हूँ कि देख कर ये सब बता दूंगा? कि अंतर्यामी दिख रहा हूँ तुमको? बामकी नहीं पूजा हूँ कि यहाँ बैठे बैठे मैं जान जाऊंगा कि इनका टिकट कटने वाला है कि नहीं। पेशेंट से तो कुछ पूछने नहीं दे रही हो। कैसे? पेशेंट से। दहिजरा पुतवा कानी का हमरे भौजी कहत है। हाँ, चलिए बताइए, आपको कौन सी परेशानी है? क्या हो गया आखिर? तगड़ी इतना दिख रही हो। ए डॉक्टर साहब, हमरे भौजी नजरावे उजरावे ना, जाने कि नाहीं, तोरे घर के कमाई नाहीं खाती। तगड़ी ही तो अपने सास ससुर का कमाई खाती, तोहार नाहीं। दलिद्दर अस नजरावत हमरे भौजी का। कहीं ऐसा तो नहीं है कि नखड़ा उखड़ा बना ली हो कि काम धाम ना करना पड़े? नाहीं डॉक्टर साहब, हमरे अंदर ई कुल कमी नाहीं है, चाहे पूछ लो हमरे तीनों बूढ़ा खड़ी ही खानदानिया का। या डॉक्टर साहब, आज तकुल ओकर हाली कबो मूड़ नाई पिरात, तनी निरोग पाई। कबहु नखड़ा सखड़ा नाई बनावती। क्या हुआ है आपको, बताइए तो उसी हिसाब से दवा दूं। डॉक्टर साहब, उ का बोला है, जैसे कि जान पराला कि पेटवा के पूरब अलंगिया कूदत है कुछ, फिर कबो जान परी कि पच्छु के अलंगिया कोचत है कुछ, फिर जान परी उत्तर अलंगिया जैसे पनिया जब पिया चला तो जैसे जान परी कि पनिया घुटाते ना वहीं रुक जात है। फिर पेटवा के दक्षिण अलंगिया जान परत है कि जैसे हरदम संडासे जाए परत है। अउ तो के जान पर पेटवा के बीचों बीच ऐसे जैसे कुछ कोचे है। ओहो, उत्तर, पूरब, दक्षिण, पश्चिम सब आ गया। हमको लग रहा है कि तुमको इन्फेक्शन हो गया है। थोड़ा साफ सफाई रखा करो। साफ सफाई करे रही था डॉक्टर साहब, देख ले मुँह में कहूँ दाग है? क्रीम रिया, पाउडर रिया, लाली रिया, लिपस्टिक रिया, बिंदी रिया, काजर रिया, कुल तो लगाए रही था डॉक्टर साहब। अबहीं बेरमवा है तो बलू के लिपस्टिकिया तनिक हल्का लाग है। हाँ, तुम्हारे चेहरे को नहीं कह रहा हूँ चमकाने के लिए, अपने शरीर को चमकाओ, साफ सफाई रखो। तो डॉक्टर साहब का बोला, लाइफबॉय साबुना लेके थे रगड़ी रगड़ी तो धोए नहाना। ये कौन सा साबुन है? अरे वो है लाइफबॉय बोला कि लाइफबॉय साबुना लाला का। ओहो, लाइफबॉय को लाइफबॉय कह रही हो, लाइफबॉय कह रही हो। यार डॉक्टर साहब, काहे कहर कहर रोए रोए बोले लागे हो? अरे मैं क्या करूँ, पेशेंट ही ऐसा मेरे सामने है। तू तो ऐसे अपने मेहरारू के सामने तब रो रो बोलत हो, वो पक्का है। अरे मेरी वाइफ का नाम मत लो, हमारी वाइफ हमारे सामने एक लफ्ज नहीं निकाल पाती है, इतना डरती हैं। डरवाए होबो ना कि ज्यादा बोलबो तो सुई पियल दियब। हे डॉक्टर साहब, ऐसन करो ना कि हमरे जीजी के ग्लूकोज चढ़ाई दे तू। हे हाँ डॉक्टर साहब, ग्लूकोजवा चढ़ाओ तो क्या ना हमारे जीजी तनिक फुन्न होइ जाती। पहले डॉक्टर साहब ब्लड प्रेशर हमार तू चेक कइ लियो, ब्लड प्रेशर हो हमरे हुमसाला। ओहो, एक लफ्ज नहीं सही से बोल पा रही हो तुम लोग। तो कहूँ पढ़ावे आओ तू, दवाई करो ना। तुम तो बहुत बोल रही हो खड़े खड़े। ये तो हरमिया खिसवाई देस। डॉक्टर साहब, जीजी के हमरे ब्लड प्रेशर ही बहुत हुमसा करत है। कबो कबो येलो रही, कबो कबो हाई। अरे जरा जहाँ खड़ी हो वहीं खड़ी रहो तो। तो कहाँ दादा तोहरे कपारे पाई था? गांव की औरतों के पाले ना पड़ो, चाहे जो हो जाए। हाँ डॉक्टर साहब, वैसे दवाई हमरे जीजी के ठिकवा दे, जैसे अपने मेहरारू के ठिकवावत होबो। दुई अखिया ही ना करे, हाँ। अरे, अजब गजब का सवाल तुम लोगों का रहता है। हाँ, नाही कहूँ। तब और का कोनो बेजा ना कहत हमरे ललका जीजी। तोहरे लोग बड़ा होशियार हो, अपने घर के मेहरारून ओहरारून का बढ़िया दवाई कइ दियाला, और दूसरे के मेहरारून का अपने मेहरारू अस नाई जानते हो। ओहो माई बाप, हाँ चला आया मैं। फीवर तो नहीं है तुम्हारे? हाय रे दादा, तनी गलवा से हथवा हटाओ है। अरे रे मोरे मैया, मने हमरे जीजी गलवा हथवा धरे तोरे डर ना लागत है ढांगड़ा रे। तो अपनी पत्नी को तो छू करके ऐसे दवा करता हूँ, तो तुम ही लोग तो कह रही हो कि जैसे अपनी पत्नी का दवा करते हो वैसे ही इनका भी करना। जब बोली हो दो अखियाही मत करना, तो दो अखियाही नहीं कर रहा हूँ। हे हाँ, अच्छा छुई लियो डॉक्टर साहब, छुई लियो। या बड़को मझिलको, आओ चली ना, आओ चली हमरे लोग तनिक लगहरो घर झराया आवा जाए। आपन यहाँ बाटी सब जनी देखइहैं सुनइहैं डॉक्टर। अरे हाँ, चलो तनी उहो कुल कह कह देख लिया जाए भाई। जनते हू बड़ी बड़कवा पतोह हुआ घर का मलकिन पुरखिन, अब यह बेराम होइ जा त नाई ठीक है। वह तो हमहू कही था कि तनिक काम चोर नाई ही, तोहरे कुल पतोहन में सबसे अफुरुत, सबसे कमियाड़ा, मलकिन पुरखिन बनावे लायक है बड़की है बाय। और जब यह बेरामवा रही तो कैसे कमवा चली? हाँ, तो एका जान लियो, वो खड़ही न खड़ही न आई बाय। फुरे बेरामी दाबे हो करे। आओ चलो चली, सही कहत हो, चलो तीनों जनी झराए लावा जाए। त का बा लेवांग लइ लियो, अउ का बोले लोहबानी लइ लियो, तब चलो। चलो वहीं रही हम खरीद लिया बाय। चलो, कम से कम ये तीनों मुसीबत यहाँ से हटी। अब तीन मेरे पीछे हैं, वो भी हट जाती तो अच्छा रहता। ए डॉक्टर साहब, तो का करते हो अकेले हमरे जीजी को? ओ देखो, ये बड़ा होशियार है, मनावत है कि सब चला जाए, तो ये खाली हमरे भौजी का अकेले छू छू दवाई करा। अरे, तुम अपनी भौजी को इतना रखाती हो, अपने भैया से भी नहीं छूने देती होंगी। हाँ, तो खाली हमरे बाबा के लिए फिरी ही, और ना क्या छुए पाई। हाँ, क्या छुइ के देखा, हमार बाबा नटिया काट लेते कर। तो तुम्हारे भैया रखाते हैं क्या अपनी मेहरारू को कोई छूने ना पाए? ये बात ज्यादा निकरी, रखाओ तू अपने मेहरारू को, हमार भौजी रखावे लायक ना, एक हमार भाई रखावे जाने हो। अरे, तुम ही तो कह रही हो। तू बकवास ज्यादा पियले हो, दवाई कम करत हो। हाँ, वो देखो, जान परत है अपन मेहरारू ऐसे छुट्टा साँड़ छोड़े हैं कि इनके मेहरारू चाहे जे छुअत होई, तो तू अपन मेहरारू ना छुआ दे तो हमार बाबा के छुआ दी का? ऐसा ना डॉक्टर साहब, तू बिना छुए हमरे भौजी दवाई करे हो, बहुत होई गए। ऐसा है ना कि जाओ किसी और डॉक्टर को ले आओ, मेरे बस की बात नहीं है इनका इलाज करना। इनको ग्लूकोज देना है हमें। ये का हुए? अरे वही जिसको तुम लोग गुलाकोसवा कहती हो। हाँ, तो शुद्ध नाव हमरे लोग लीत है। कहानी का पढ़े हो डॉक्टर साहब, गुलाकोस नाय कह पावत हो जा। ये डॉक्टर साहब, ग्लूकोज ग्लूकोज ना चढ़ाओ, हाँ, गुलाकोस चढ़ाओ हमरे भौजी का, जाने कि नहीं, ठगे वगे हो ना। हाँ डॉक्टर साहब, जौने पर गुलाकोसवा लिखा हुए वह चढ़ायो। अरे माई बाप, पहले तो तुम लोग कह रही हो छूना ही ना। तो डॉक्टर साहब, कौनो जरूरी है छुओ? अरे, अब तो तुम भी बोलने लगी वही चीज जो वो लोग कह रही हैं। मैं डॉक्टर हूँ, बिना छुए किसका इलाज कर दूं? हमार। ऐसा है, मैं इसी वक्त जा रहा हूँ, मेरे बस की बात नहीं है। मतलब हमको ग्लूकोज चढ़ाना है तुम्हारे, तो बगैर छुए मैं कैसे चढ़ा दूंगा? या तो एक पेड़ पे पाइप नली सब लटका दूं, तुम मुँह बाए रहो, उसी में ग्लूकोज चूता रहे। हाय रे दादा, तू तो छय कइ देबो हमार। हाँ, मने बताओ, ऐसे तू अपने मेहरारू के साथे करत होबो मनई, उ डॉक्टर साहब। एक तरफ तो तुम लोग कह रही हो इनको छुओ ना, और ये एक तरफ कह रही हो कि इनका इलाज वैसे ही करना जैसे अपनी पत्नी का करते हो, तो अपनी पत्नी को तो मैं छू छू कर इलाज करता हूँ। तो छुई लो डॉक्टर साहब, लेकिन थोड़ा ही देर। हे मोटकी, चल खाना। अरे, ई का होइगा हो? ई मोटकी मुँह काहे बनाए है, का होइगा? ओए, ई का भा मर्दवा स्वामी? ई कसस का डॉक्टर साहब आ हो? भौजी, का भा तुहां? या ता मोटकी बनाइस कुछ नखड़ा बाऊ। ए भैया, तनी चुप रहो, जाने कि ना, मने तू तो औरो हर घड़ी मजाक ना नीक लागत। मने भौजी के तबीयत खराब है, दुइ रोज से तनिको अन्न नाई डारे ही, खाली पानी पी पी जियत ही। तो ठीक तो है, का चिंता करत हियो? तनिक दुबराई जाई। देख लो डॉक्टर साहब, ऐसा ये बोला ना हर घड़ी हमसे। ऐसा है ना कि मैं जज नहीं हूँ कि यहाँ झगड़ा का निपटारा कराने बैठा हूँ, ऐसे ये करा लें। मैं डॉक्टर हूँ, जो मेरा काम है वो हमको तो करने नहीं दे रही हो। तो करते नाहीं, करे कत्ती के तुम्हें रोके है? करे कत्ती तो कुछ नाहीं, तुम्हें क्यों रोकिस? तू करत है ये ना यार। छूने की कोशिश करता हूँ तो छूने भी नहीं दे रही हो। का हो डॉक्टर साहब, मने तोहार दिमाग खराब है, यहीं हम खड़ा बाटी हो, हमरे सामने हमरे मेहरारू कैसे कुल अंट संट कहत हो? अरे बाप रे बाप, घर के घर सब एक ही पानी में धुले हो। अरे तो मने का, मने हम बहिर सनक्का हई का? तू हमरे मेहरारू छो छो करे हो? का करते हो? कवन चीज करे हो? अरे हे भैया निरहू, शांत रहो, शांत रहो भैया, पहले पूरी बात समझ लियो। आ का समझ ली सुखवा सारे, मने देखत है कौन मेरा डॉक्टर हो, इनका खोपड़ी अब हम टनकाई देब। जब मोटकी टाइम से न नहाई, न धोई, न खाई, न पी, तो एकर का होई और? आ का भला भजिया आजिज करे हो? वैसे डॉक्टर साहब इतना लंबी बीमारी हमार बताई दी ना। वो कौन बीमारी रे मोटकी? कहा था कि कान का बोला तू इन्फेक्शन भा है। लागत है जिनको बप्पा अब नाहीं बचा। अब तोरे मोटकी के इन्फेक्शन काहे होई हरिया? आ का भैया सुखे चिरई जीव जा लड़कन का खिलौना हंसत हो। अरे तो मोटकी हुआ मेर बतिये करे, जेकरे ना हंसी लागत है, हंसे लागे। तो आखिर सुखवा का कौन गलती? अच्छा भौजी, अब ना हंसब बस। अब हंसब तो कहो। ये बोलो हो डॉक्टर साहब, मने सांप सूंघ गया, आखिर का हुआ है मोटकी का? तुम्हारी पत्नी है, तुमको नहीं पता है क्या हुआ है? उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम और बीच में इनका पेट कुचुर कुचुर कोचत है। अरे तो जाओ, मैं केचुआ उचुआ के दवाई ला खवाए देबा, सही होइ जाई। उहे सारे केचुआ उचुआ होइहैं, उत्तर दक्षिण पूरब पश्चिम कूदत होइहैं और बाद में जाके बीच में बैठ जात होइहैं। मोटकी बासी वासी कुल सही चलेली, काहे ली कि जने बहाए ना जाए। ये हमरे माई दादा के बचावे ली, काहे ली कि जने बहाए ना जाए, अनाज आटे। तू यहाँ से उठ के जाओ डॉक्टर साहब, नाई बजट बनइबो 1000 के। अब हम 20 रुपए के ला केचुआ के दवाई दे देबे, भिन्ने हमार मेहरारू टन टन। हो देखो, ये तो डॉक्टर भाग गए। हो देखो, वो तो अपन बैगवे छोड़ गए। ई कौन डॉक्टर बुलाए लिए रही हो ललका भौजी, दखिनहा भौजी? लियो जाओ, जो एक जने तनिक दवाइयो करता तो वनहु चला गए। हाँ मोटकी चुप रहो, हम तोर मर्द होई, हमरे इलाज करे ते ठिकावे, उनके नाहीं। अरे गोरे गोरे गालों वाली, काले काले बालों वाली, चाल चलली मतवाली, हमार मोटकी आराम करली। हे, भला भा छुए तो जैसे नीक होइ गएन। हे ललकी दखिनहिया, आव चली रे सेठाइन चाची के पतोहिया देखा, नीक होइ गएन रे। हाय रे दादा, बड़े जने खतम जैसा जादू है। अब हमहू बेराम होत तो कह देब छुई दे, तनी भर नीक होइ जाई। जाओ भौजी, तू नहीं आई, तू मने तोहार जेठ लागे, तू कैसे छुआइबू? हे हाँ, हाँ, भुलाए गन। एक से एक नमूना है हमरे घर मा। देखत हो निरहू भैया? हाँ, मने बताओ, छुए ठीक भई? अरे, ये गैस वैस कहूँ हमसा रहा होई, हर हर तनी भरे डोली तो निकल के ठिकाई गई, तो हमरे छुए ठीक होइ गई। ए हमार भौजी, आ चली ना, हमरो मना लाग रहा कि कब तू ठिकाव चला जा दुलहिन देखा। सुनी त अट्ठू करिया अट्ठू गोरहर, दुई मेर दुलहिन आई उनके घरे उतरी ही। अरे तो करिया गोरहर उतरबे करिहैं, जेकरे कई मेर बेटवे रहिहैं। कौनो एक पतोह तो लावे के ना है कि गोरहर देख के लइ आओ। जब चार पांच पतोह जेकरे घरे उतरे नहीं तो कौनो करिया, कौनो गोरहर, कौनो सांवर, ई कौनो नई बात हरिया दतुली। हे जीजी, पहिले चला तनिक दुई कर खाए ले, जाने दुई रोज से तू खाए नाई हो। हे हाँ रे, आज कुल मिली कटहर का तरकारी बनाई हो ना? अरे मोटकी देखे शाम के खाए, परसों ऐसे गुदरी छौंके रही, खाए लिहे रहे, तो तोरे गैसवे रहा जौन हमसा रहा। अब की मरियो तो छुयो नहीं ठिकाबू। आ का भला बा, वैसे दुई रोज पर जाए था खाए। और लाओ दियो, पैसा दियो, हाँ। मुँह देखौआ सामान खरीद लेबे एक झौआ, तब जाब देखा दुलहिन। ये तेरी के बिकाए जाबू, दुलहिन देख जाता एक झौआ सामान दई का कि एक ठो दुई ठो। अरे उ तू नाहीं जानते, लोखलवा खरीदब, लोखलवा, लोखल। भौजियो जियो बड़ी जुगाड़ी ही। आ दियो तू वही भीड़ी में के जान पाई के ओरिजिनल दीस के लोखल। तो केतना दे दी? दे दियो 200-400 रुपया। यह तो मोटकी 100 रुपया में कह दे मारे कुल लोकल सामान लइ आई, 300 धरा चाहत ही। अला दादा, 100 रुपया दियो, हाँ, तू तो और आओ। हाँ, तो हले 100 रुपया तोरे ब्लाउज में धर दिहन। आओ चली हो सुखी चौराहा। इनके लोग जात ही दुलहिन देखा तो चली हमरो लोग मनोरंजन करा जा कहूँ। हाँ, हाँ, जाओ, हाथ से चढ़ा के आयो अब। यह तो मोटकी मने तो इतना पिया, हम जान गए है, हम मरब जी हम नाई मालूम है, परिवार लेके चली था। दो ठो लड़कन के जिम्मेदारी, तोर जिम्मेदारी मोटकी तो का समझ लिए है हम। इतना पियैया तू हम्मा जान गए हो कि मने हम अपन फेफड़ा सरा डारब नहीं, कि जोने जब मरी खटिया धरी तो हम्मा केहू कुल्ला पानी ना देवैया रहे, मरी जाई बस तू डुडुआ लड़कन लिया अकेला। इतना बौरहा नाई है। और मोटकी हरदम सुधारे के कोशिश कम कर, ज्यादा सुधारे से उल्टा होए लागत है, अपन दिमाग हमें दौड़ावे दे। चुप मार के मेहरारू हो, मेहरारू काम तू करो, मर्दन वाला काम हम। चलो हो सुखे ना ढेर बिगड़ जाई। चलो मर्दे, काव बिगड़ जाए, इतना हुआल जाल करत है। भौजी के बतिया ख्याल राखे जौन कही है। हाँ, मने बताओ, हम तो वैसे सोचित है कि ऊपर वाले के दया से नंबर 1 पर जिंदगी जियत है। जितना हमरे घर का आत्मा, पुरखा पुरनिया सब रहे, ऊपर जाए के आशीर्वाद दियत है, आगे बढ़ित है, तो बाऊ उन्हों लोग के आत्मा का थोड़ो दुखी करब कि सार उड़ावत है। लेकिन हमार मोटकी नाय समझाती। हे भैया, भैया सुखे, डोला ले जा बाबू सथवा तो एन्ना। हाउ मर्दे भाग, चलो वैसे दूर से भौजी नाय खाए ही तो काओ। आ नाही मर्दे मोटकी जब नाव ले लेली कि देखे चढ़ाव ना तो रिस लाग जाला खानी का यार। अरे अच्छा चलो डोलो खाए दो भौजी। चल रे तने दुनो और ठाड़े ठाड़े हम जानी खनवा परसे हो, चल खाए ली, दू रोज ऐसे नाय खाए है। चलो हमारे जीजी, और तनी को गोड़वा में, दहिने गोड़वा में करिया डोरा बांधे रहा करो हमारे जीजी। दुनिया नजर आवत है तोहरे लोग का अब, जानियो। चल अच्छा चल, नजर वाली बतिये होई गए तो लगबे करी। हाँ तो भौजी एका जान लियो, नजर वजर लागत है जानियो। दुनिया ऐसे क्यों नजर टोना पड़ी का नाई पैदा हुआ था, लेकिन ऐसे क्यों देख सुन लिया था कि है देखा इनके या सोता उनके वा सोता, बस वह कुल बटुर के नजर बन जाता भौजी। अरे अच्छा चलो बहनी, कहा थे तो बांध लेब दहिने गोड़े में डोरा और का। चलो दो एक और खाई दुलहिन देखा चला जाए। आई गए, आई गए भैया, ठेला आई गए, आई गए आपके गाँव में ठेला आई गए। हुल्लर है, हुल्लर है, बिछ लियो, बिछ लियो, जितना मन कहे ले लियो। हर माल के हिसाब से ले लियो भैया, ले लियो भौजी, ले लियो। माल है पेवर, चाहे भौजी ले चाहे देवर। आई जाओ, आई जाओ, आपके गाँव में ठेला आई गए, ठेला, ठेला, ठेला। हाय रे दादा, तू हुल्लर है कहत हो, यहाँ एक्का झउआ लान चार चार जनिक बीच में। अरे ऐसा कैसे कहे हुल्लर है? हुल लियो, अबही तू ही तो कहो है। अच्छा बड़ी होशियार है, उहे वाली हाल है, घोड़ा दोस्ती कैली घास से तो खाई काव। हो देखो इनका, मने अबही कहा था हुल्लर है, हुल्लर है। बड़ी होशियार हो तू, गाहकी बोलाव नया तरीका हुआ। हर माल मिलेगा 5 रुपया, 5 रुपया, 5 रुपया। हई नेल पॉलिश ले लियो, अलता ले लियो, रंग ले लियो, चुनरी ले लियो, चूड़िया ले लियो, सब कुछ है, कंघी ले लियो, शीशा ले लियो, ले लियो, ले लियो, ले लियो। अच्छा तब सुनो ई, हर मालवा 5 रुपया के तरीका देत हो, तनिक जो फुटकर अलगे अलगे खरीदा तब? हर मालो वाला है और अलगट्टे वाला है, चाहे अलगे अलगे वाला लियो, चाहे हरमलवा वाला लियो। तो वैसन करो ना बाबू कि ऊ का बोला, कुल मेर का मेकअप का सामान सहता सहता लोखलवा धइ दो भैया तो। हाँ, और यह जौन हम मुड़वा पर झउआ वाली है ठाढ़ है ही, इहिं भर दो कुल। और तनिक मुनासिब लगायो, नाई के ठग ठुग लियो। हे, जैसे कहूँ कहूँ जंगान है कौनो कौनो सामानवा दादा, बिच्छहू क परी हाथ लगा। हे, समनवा नाई जंगान है, तहार अँखिया जंगान है। जाओ सफाई लो, फिन से ना देखात हो तो चश्मा लगवाए लियो। हो देखो, मने चमचमाता हुआ सामान रखा हूँ, कह रही हैं कि जंगान है। ये ढेर ना ऐंठो, बड़ा इंग्लिशिया बना हो। ऐसन करो ना, तोहरे लोग खरीद नाई पैबू। खरीदे वालन का एक ठो मुँह होत है जौन चमचमात है, वो खरीद लेत हैं। सकलिए बतावत है, अच्छा छोड़ाइबू रुपया। हो तो मने काहे ना छोड़ाई, 10 रुपया की चीज 20 रुपया लगाए होबो। ऐसा कुछ ना है जैसा सोच रही हो। आज सामान बेच के तुम्हारे गांव से जा रहा हूँ, बिहान केउ आई तो चाहे अजमाए लिहो खरीद के, सबले सहता हमार सामान पैबू। हाँ, बौरान हो तू कि लुटावत चलत हो। या ललकी दखिनहिया, चल झूठा कह दिया जा, हमरे लोग लियबइ नहीं करब, तो केन कुछ सहता कही के दे दिए। हाँ, हाँ, जीजी, यह कहो, यह कहो। अजा, तू अपन ठेला लइके हमरे लोग लियबे नहीं करब। तो हटो, राह छोड़ो। ए, दहिजरा गर्जू ना आए देखात रे। तो जीजी कम करा के लइलो, का करबू? आखिर मा का दइ के दुल्हनिया देखबू? आ जीजी रुपया पैसा दइ के देखबू तो आँखी नाई लागी, समनवा भर के झउआ रही, आँखी लागी। अच्छा ठीक है, रुक जा। हटो भाई, राह क्लियर करो। अरे रुक जा, रुक जा, हे बाबू, तनिक जौन 20 मा हो का 15 मा दइ दियो, तो लइ ली समनवा। काहे जाए जाए करे हो बाबू, तोहरो फायदा होइ जाई। हमने हाँ जान परत कि तहार गरज नाई है, हमरे ही लोग का है। हम बाऊ जौन 20 मा बा, ओका 15 मा नाई दे पइबे। तो दादा, 1-2 रुपया और बेसी लइ लो और का, 17-18 बढ़ाई दियो। हाँ, तब का तू कम किहो? तब अगर झउआ भर का सामान लिया, तो दुइ तीन ठो तुहाँ घतुआ दियक परी। ई खाए पिए वाला चीज हो कि तनी भर लड़कन के हाथे घतुआ धई दियो? कौन मेर बात करती हो तोहरे लोग? हम्मे तो लागत है तोहरे लोग ले नाई पैबू, चली जाओ हमरे मालिक किहाँ। दुअरवे पे गांजा है, भर लाओ जौन जौन मन कहाए। ओ देखो, इनके मालिक किहाँ चली जाई। हाँ, जान परत है इनका मालिक बौरहा है, लुटावत है। अरे हमार कहे के मतलब है कि उनके लगा तक पहुँचबू तो दुइ चार सामान होइ सकत है तोहरे लोग के ऊपर दया कइके घतुआ दइ दिया। लेकिन भाई हम तो घतुआ नाई दियब, घामे घामे दौरित है। तो अपने मालिक का गउँवे बताइ दियो, चलिए जाई, का करब। आ जाओ जीजी, निहायत ही हो। ले लो चुपाई मार के, कहाँ जाबू मालिक के यहाँ? अरे बउरई हो, वहाँ जाए घतुआ मिल जाई। कवन गाँव परी बाबू? बौरान है, तुहाँ अपने मालिक का घर बताइ दी। परपंचही मेहरारून का तो किनारे नाई भनके दिहा। तोहरे लोग पहुँच जाबू तो घर बिगाड़ देबू। उनका मेहरारू बनाए खाए के सूतती होई, तहाँ पहुँच जाबू कचाहिन करे, रोज सूते नहीं पइहैं वह। हो देखो दादा, एतना दादा तू अपने मालिक का वफादार हो। हे भौजी, चुपाई मारे लइ लियो। हाँ, 1-2 रुपया कमाई करत है बेचारा, केतना कइ दे। अब बताइ देता बाबू, केन नचेरे हो तो चलिए जाइत। हाँ दादा, तुहाँ बतावा में का जात है? हाँ, जान परत है जैसा बताइ दिहे तो इनका मालिक अन्हा बान्हि के मारे लगिहैं। तोहरे लोग तो देखे में ऐसे देखात हो कि मीठ मीठ बात बोल के उनके घर के मनइन के बात लइ लेबू, ओकरे बाद बैठ बैठ गोल बनाए के बतुआबू। अगलगौनी मेहरारू घर से दूर रहे तब अच्छा है। आ दादा, कहाँ केसे पूछा जाइत है कुछ? जे बउरही होइहैं ते ही अपने घर का भेद दीहैं, होशियारकिन तो नाई देती। हम नाई समझ पाइत है कि तोहरे लोग भेदवा लेके करई लू का। आ बाबू, कहाँ तोहरे मालिक का घर का भेद लेवा जाइत है रे? अपने गाँव गली टोला मोहल्ला अटीदार पटीदार जे खास रहत ही, तेही के पतोहे तोहे से घर का भेद पाई जाल करीत है। अब तो के जौन पढ़ी लिखी होशियार होती, वन्हन भेदवा नाई देती। जवन तनी कम पढ़े लिखे रहती, वन्हन नाई भेद देती। और जे हमरे लोग का भेद दिया था, तेका खूब माना मुहावा जात है। और जेकर पतोह भेद नाई देती, तेकर हाँ अपने पूंगी नाई पूछी तो ना। तब ऐसन करो ना, हमरे मालिक के यहाँ कत्तई नहीं जाए लायक हो तोहरे लोग। हमारी मेहरारू है, किसी का नहीं सुनती है, आराम से माँ सेध के बना खाकर दिन में सोती है, आराम करती है। और हमारे बड़े भाई की मेहरारू टोला मोहल्ला का सुनती है तो अपने घर में सबसे लड़ती है। और इतना टोला मोहल्ला से व्यवहार बनाई है कि दिन में अगर सोती रहती है तो केउ न केउ आइ जात है, "कहाँ हिउ दुल्हिन, कहाँ हिउ चाची, कहाँ हिउ भौजी, कहाँ हिउ आजी, कहाँ हिउ काकी?" दिन भर नहीं सोने पाती है। ये दादा, बड़ा होशियार देखात है ये। तो बाबू, तोहार मेहरारू टोला मोहल्ला मेहरारून का नाई सुनत तो तोहार मेहरारुआ सुखी ही कि तोहरे बड़के भाई? हमारी मेहरारू सुखी है, माँस सेध के बना खाकर सोती है, आराम करती है, टाइम पर उठती है। और हमरे बड़े भाई का मेहरारू खुसुर पुसुर दिन भर पटीदारन के मेहरारून की सुनती है, बाद मा गरियाती है कि सोवे के नाई मिलत है, आइ बैठ जाती। या बाबू, अरे तुहसे तो बड़ा सबक मिला हो। अरे हमरे लोग अपने टोला मोहल्ला ही, अरे खास पटीदारवे में एक दुई दुलहिना ही तका सोचित है कि कब मौका पाई के कुछ पूछी जाँची। तो दादा कहूँ ऐसा ना हो कि कहि दे अपने जीव का मढ़े कइ लिहन, इनके लोग से रोज घर का खुसुर पुसुर चुंगली बतुआइत है दाव देखी देखी, और हमार सूत बैठब पार होइ गए। हाँ जीजी, चार गारी हमरे लोग पइबे। अमने समनवा कहत हैं। हाँ, हम तो अपने मेहरारू से कहि दिए है कि अगर टोला मोहल्ला के सुनबू तो टोला मोहल्ला तहार काम आके देखी। हाँ, कौन कहाँ टोला मोहल्ला के मेहरारू कामे अइहैं, मौजे से आग बैठी का खाए का चल देत ही। ऊपर से आँखी से दीदा से निहारा करिहैं, के सनकी मनकी करत है, के काऊ करत है, कुछ जान मिलत तो नीक रहा। ओकरे बाद तर से ऊपर तक दुलहिनियन का निहरिहैं कि कौनो शरीर मन के कमी पाए जाई। हाँ, तो तोहरे लोग ऐसे ही हो, यही नाते जानत ही हो। अजारे बाबू, तोसे बड़ा सबक मिला। तू 20 मा 20 क सामान दे दो तो नीक। अब तो दादा टोला मोहल्ला मेहरारून के लगे ना आए जा। हाँ दादा, का करे जाई? मुँह पर मीठ मीठ बोली दिहैं, आओ दीदी बैठो, आओ भाभी बैठो, आओ चाची बैठो। पीठ पीछे गरियाए देत होइहैं कि सूते बैठे नाहीं मिलत है। जानत हूँ, अपना तो वतना सुख भोग नाहीं पौती, ही नाते आने का सुख देख के जरेली तो सोचेली इनके घर लंका कइ दी, लंका। कि जने लड़ाई झगड़ा हुआ, बाहर बाहर बरे। देखियो भौजी लोग, ऐसा मरद सबका मिला समझदार तो केतना नीक रहे। हाँ, तो एका जान लो भाभी, हम अपने मेहरारू के समझाए है, हमार मेहरारू, हमरे मेहरारू से केहू के दाल नाहीं गली, चाहे मार के गरम कूच देउ, बहरे कहू से नाहीं कहती। हमार पटीदार बहुत खतरनाक हैं। हम भाभी ना कहो बाबू, हम अपने नैहरे आई, चाहे बुआ कहि दो, चाहे दीदी। अच्छा, गलती होइ गई, दीदी। हाँ, दीदी कहो, हम अपने नैहरे आई ना, नैहरे आई। या भैया, वह सेठान चाची के पतोहिया देखा जाए खाए, तो उन्हीं लायक सामान छाँट छाँट बाबू, जौन सुतार हो वह धई दियो, जौन कहबो तौन रुपया तुहें देब, तू बड़ा नीक मनई हो। तो जौन सेठाइन है यह गाँव के, उनका तू लोकल सामान देबू? अरे जैसे जे पहने ओढ़े तैसे तेका देख चाही। ओ, यहाँ देखी थे बहुत जनी अपने आप का इतना बड़ा मनई बनत ही, पहने ओढ़े बड़ मनई ये सही है, और लइका यहाँ लोकल सामान। हे बाबू, अब कुल चीजिए मा सुधारे के कोशिश ना करो, ई एक चीज मा तो भौजी लोग के हमरे सुधार दिहो। अब कुल चीजिए मा ना सुधार दे, जने से घाटा रहे। अच्छा चलो लाओ, लाओ झउआ देओ, सामान देई हम। कोनो हम्मे जाए के सेठाइन के पतोह देखे? हाँ भैया, तो हमरे लोग का जाए के, हमरे लोग के है हिम्मत देवे बायक, पकड़ा देवे। यहाँ देखी थे बड़े बड़े आने का लोकल सामान देत हैं, हम चली बिकाए आई। हले हले, यही झउआ में धरो भैया। एक ठो सेंठो धइ दिहो भैया, जौन छिड़क ले दहिया महका करत है। ऊ तो बाऊ एकदम मह से लोखल धरे बाटी हम। देही मा छिड़क लेबू जान परी जैसे मरल मूस गन्हात है। अरे दादा, तब रहाई दो रे बाऊ, सेंट बना दिहो दादा ई। हाँ, तो जौन देवला का हम दीत है, चुपाई मारे ठाढ़े रहो। लाओ, अच्छा दियो दादा, जाई दिया खा दुलहिन।